हेलो। हमका काम करे भेजे यार, तो हम ये काम करी, बार बार का फोन उठाई। अरे राजू, नहीं के यस काहे बिगड़त है राजू, नहीं के भड़का ना करा। जानत हा पुरनिया मनई राजू, नहीं के हियाँ घरे हम परेशान ही। अरे तुहूँ क तो समझे के चाही कुछ, इतना दिन होई के हाल खबर घरे के पूछे के चाही कि नाय? हम है राजू नहीं के यही घामे बुराई वखत में परेशान होई परत है। चली घरहूँ देखी के काव के यहाँ कुछ करत धरत हैं कि नाय। बड़ी परेशानी है राजू नहीं के। अरे रामा रे। अरे रहा ना, वहीं देब तोहरे, बता देत ही, धत। एक तो ना बांधे देबू, ना उठे देबू, बैठा, बैठा, धत। ए बाबू। का बा हो? हमका बीएड में एडमिशन लेके है। केथा में? बीएड में। ई का होत है? अरे बीएड, आप इतना पढ़े लिखे, अब जो ना नौकरी ना करी, नौकरी करे वाली एक संस्था है, उही में जो ना 1 लाख रुपया लागत है। 1 लाख रुपया? हाँ। कहो, ई बतावा, 1 लाख रुपया कहाँ से ले आउब राजू नहीं के हम? तो का अब जौन इतना दिन पढ़े, उ बर्बाद कर देई? ओका, उ जितना पढ़े, ओका सब बर्बाद कर देई? ओकरी बाद जो ना अभी थोड़ के लिए जो ना तू हमका नौकरी ना करे देबे। चला न हो आई जेन। कहो हरकेश। हाँ। ये तो राजू नहीं के 1 लाख रुपया मांगत हा। केथा का? इनके पढ़ाई बरे नौकरी लगवइया है कहत हा। ठीक तो है, दे, नौकरी चाकरी लाग जे, भविष्य सबके सुधर जे, लड़किया बच्चा घर दुआर बन जाए। के हम रुपयो तो ना धरे यही, कहता तुम्हें खेतवा बेच दीत। बेचा खेत, बेचा कुछ बेचा, लेकिन दे, अब जब जरूरत यह है, बतावा तहाँ नौकरी मिल जाए तो दे। अब चाहे खेत बेचा, चाहे जौन बेचा, हमसे ना मतलब, हमका 1 लाख रुपया चाहिए बस। कहो हरकेश। हाँ। अरे आवा राजू नहीं के बैठा बतलावा जाए तो बताई फिर। का बतावा? कहो इनके नौकरिया के पैसवा कैसे होए बतावा अब। अब उहे जौन कहा बेच बाच के दीन जाए राजू। कहो राजू नहीं के बेच जावा जाए, खावा का आव जाए भैया। देखा हमारे तो है होई जाती है लगभग लगभग 20 रुपया। हाँ। अब ओकर एबे शुरुआत होत यह, इतनी मेहनत के बा, पढ़े लिखे है। हाँ, और हाँ। इतने ताई अगर वो वहीं पीछे हुई जा, इतना दिन तो झेल लाया। हाँ, हाँ, वो तो सही है। नौकरी चाकरी मिले का है, तो अब पीछे ना हट सका जाता ना। ये नौकरी तो सब कुछ जैसे है वैसे ही अच्छा सब कुछ बन जाए। हाँ, वो तो सही कहत हा भैया। और रही बात हमारे तो है, तो कहूँ मेहनत मजूरी कई के जब तक काम चलिए अपन, नौकरी मिले के बाद सारा दुख दर्द खत्म। तो हम जाते ही वहीं निकली थी, केहू न केहू तो ले वाला मिल जाए। चला ठीक है, बेचा और बेच के ले आया, फिर व्यवस्था करके बताया। ठीक है, चला बैठा आराम करा, हम आवत ही। ठीक है, जा, जा भैया। रच के आराम कैली हम। साइकिल धोखा दई दिहिस। अब बतावा, ये घामे में हम कहाँ कहाँ हेरब यार। बड़ी गति है जियरा के, कौनो चीज बेचाऊ चाहत साला अपनो ना बिकत जरूरत के। कहाँ मिली बतावा? अरे भैया, ए भैया, सुना, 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 सुना। का हो हरकेश? अरे तुहिन का तो हम कब से हेरत ही, चाहिए दुकानिया बैठे। का भा? अरे हम थोड़ा काम रहन तुहिन से। बतावा। रहन कौनो मतलब। अरे बताओ बा। थोड़ा किनरवा हुई जा। किनारवा है यार, रोड तो खाली ना है। अरे हमरे घाम बहुत तेज लाग गया, पैदल देता, साइकिल पंचर हो गई, चैन उतर गया सार। अरे तो कतो बनवा ले होते हैं राजू। जानता है जेकरे पैसा ना रहा तो ओके कौनो काम ना होत। अभी तो बात सही है कहत हा। अब एकदम मजबूर ही ना, सोचा हम 10 रुपये के पंचर ना बनवाए पावत ही, सोचा पैदल पैदल तोहका हेरत ही। बताओ कौन कमवा है? अरे हम कहत रहे उहे खेतवा हमरे बाबू बेचवइया रहेन। खेतवा बेची है? हाँ। अरे राजू, का होई गया? अरे अब होई गया, कौनो जरूरत यह है। अच्छा, अच्छा, कौन वो रोडो किनारो वाला? हाँ, वो पिछोरा वाला जौन है, रोडो है ना पिछोरा कहीं। जमीनियत तो है बहुत मौके का है। देख ला, अगर कुछ हो सकत हो तो ओकर देख ला, जल्दी करावा, लेकिन अगर हो तो लेट हो तो ना, हम दूसरे के देखी, हमका जरूरी है। नाही, अब दूसरे के ना कहा, हमसे मिल गया है तो दूसरे के ना कहा, ओका हम ले लेबे। तो फिर पैसवा वैसवा कब आई हम ले? कितना मांगत हा? अब मान के चला 1 लाख रुपये कम से कम, ऐसे कम ना कर पाऊ। 1 लाख? 1 लाख, पूरा 1 लाख। यार, 1 लाख तो ना दे पाऊबे हम फिलहाल। अब भैया देख ला, हमका जौन जरूरत है, जरूरत कहीं बेचा जाता, जब काम न होए तो का मतलब है बेचे, बतावा? बहुत ज्यादा जरूरत है। बहुत ज्यादा जरूरत है भैया, जान ला ना। तो अब सोच ले कि इतना घामे चढ़ी दोपहरिया में हम साइकिल पैदल पैदल लेके घूमत ही, कबो घूमत। तो चलो ठीक है, अब हियाँ तो पैसा लेहे ना है ना। हाँ। सवेरे कागज उगज कुछ ले आया, वैसे तो देब ना, कुछ लिखा पढ़ी कर लेबे। हाँ, लिखवाए ले, हाँ। हाँ, तो एक ठो स्टाम्प ले आया। ठीक है। तो सवेरवा घर चला आया और कागजो ले आया, वही पे लिख पढ़ के दे दे, अब तोका जरूरत यह है तो। तो पैसो मिल जाए सवेरे? हाँ, हाँ, मिल जाए। पक्का जानी ना? हाँ, मिल जाए। ठीक है, चलो भैया, ठीक है, बहुत, आ जाए बहुत सवेरे। धन्यवाद भैया। बहुत हेरे भाई। नहीं, नहीं, आ जाए सवेरे, आ जाए। ठीक है। चली भैया, देखी घर होए तो। अरे भैया, राम राम। राम राम, राम राम। आवा हो, आवा, आवा, आइए, आवा। आइए भैया। अरे हम तो इनके लक्कत है ना, हमका जाए के रहा सुल्तानपुर। अरे नाही, ये देखा, लाई साहब कागज वागज। ला यहाँ, लाओ निकारा, हम कहे तो इनके लक्कत रहे, भाई या तो ना हम चला जावे तो फिर। ना, बहुत सही किहा भैया, बहुत जरूरत है, जान लई है। पासबुको लाया है? हाँ, लाए हम रहा, सब ऐसे लेके चला है। सही किहा, ऑनलाइन हम ट्रांसफर करबे। ऑनलाइन का बा? अरे मतलब खाता में सीधा भेजब। पैसों न देबे? कहे सुना, वो खाता में चला जाए, अपने निकाल ले हम। अच्छा। चला ठीक है, ला यहाँ, ले ही दस्तखत कर दिया। हम कहाँ दस्तखत कर पाउब? वैसे नाम आपन लिख पाई थी। हाँ, वह आपन नाम लिखा। अच्छा, वह दस्तखत होई। हाँ, कि इतना खेत हम आपे तोका बेचत है। 1 लाख। कितना है ये, कितना? कितना ना, सब लिख ले हमारे। नाही, सब ना लिख भाई, 1 लाख देता है, 1 लाख पर एक लिखा। लाओ, तोका ऑनलाइन ट्रांसफर कर दी। ओस दई देता, ठीक रहा। अब इतना पैसा के रखत घरे? कहाँ डूबे? ये पासबुक ला है, ये खाता नंबर डाल देते हैं। डाल दे। हाँ, पे निकाल ले जाए के। ले, हो गया, देख ले, हो गया। अब हम का जानी एका सब, अब जाब चेक कराओ। अरे अब जाने ना, अब इतना अखिया से तो देख ही सकत है, 1 लाख होई गई बाटे। अरे तो अब हम 1 लाख में का हो, कैसे अब जाब एका हम चढ़वाओ। जा चढ़वाए ले, आपे निकाल ले, ठीक है, जा आपे काम करा। ठीक है, जा। एका हम अपन ले जाए। हाँ, सब ले जा, यही स्टम्प हमका दे दे बस, और सब ले जा तू आपे। जा फिर और कबो जरूरत लागे तो अगर फिर बेचे के हो तो बताया। चलो ठीक है। हाँ, हम खेत खरीदते रहे, हमका जितना मिल जाए हम उतना खरीद। ठीक है, ठीक है। चला भैया, हमारा काम होइ गया। अब हमरे भाईवा को मिल जाए नौकरी, पढ़ लिख ले। चली बताए दी बाबुओ से कि हाँ, होइ गया काम। बाबू हो। हाँ, का भाई हो? अरे, हम ही कहा था ही कमवा तो होइ गया है। होइ गया? हाँ। पैसवा पाया? पैसवा तो खातवा में डाल देहन हमरे। खातवा में डाल देहन? हाँ, कहेन जाए निकाल ले। हाँ। चला ठीक है, फिर निकरवा के ले आया तो दे देहा उनका। हाँ, जाए के अपन एडमिशन उडमिशन कराए लेंगे। और आप जाए के नाव लिखाइए वे। चला ठीक है, फिर देखा और जौन काम है घरे कइ डावा। चला ओका हम कह दो, ओका बताए दा अपन पढ़े लिखे ध्यान से, पैसों के जुगाड़ होइ है, बिहान ना वहीं शाम तक उनका हम लाके दे देब, जाके अपन बिहान एडमिशन करवाए ली। चला ठीक है, ठीक है, जा देखा कमवा। ठीक है। चल सही हम देखे कुछ घरे दुआरे गोरू बछरू देख ली। ओ मोनू। हाँ भैया। अरे निकरबा बहरवा। का भा, पैसा जुगाड़वा भा हमरे? अरे पैसो ऐसो जुगाड़वा होइ गया है, देखा वहीं उनके अटैचिया में रखा है। अच्छा। पैसा ले ला, चला जाए स्कूले, अपन नाव जौन लिखावे कहत रहे जेमा, जी। जाके नाव लिखवाए ला, आराम से पढ़ा मेहनत से। ठीक है भैया। ठीक है, जा। हाँ भैया, उसमें एडमिशन का देख लेना। हाँ, पैसा मिल गया है। बोले हैं नौकरी भी मिल जाएगी, बढ़िया हो जाएगा। भैया, घरे ठीक ठाक हैं सब? हाँ, सब ठीक है। सुने तो है तबीयत थोड़ा सही ना चलत रही। हाँ भैया, कुछ तबीयत गड़बड़ रही ही। हाँ, आराम बा अब? हाँ, हाँ। बाबू। हाँ, का हो, आइ गया? हाँ, नौकरी मिली है हमका। चला, बढ़िया है, बहुत बढ़िया भैया, नौकरी लाग गए। छोटका लड़का है तो है ना? हाँ, हाँ, हाँ। अरे, बहुत दिन से पढ़त रहे। चला, ठीक है हो। चला, ठीक है, थोड़ के काम बा, बतला फिर। गोड़ वोड़ धइला राजू बाबू के। चलता ही है, मैं। खुश रहा, बैठा, बैठा। कहाँ गएन हरकेश राजू नहीं के? देखात ना न, कामे ग रहेन, यह आए तो गएन। का भा? अरे, इनके नौकरिया लाग गए। अरे भैया, अरे, अरे। चला, सब दुख दर्द दूर होइ गया हमारा। अरे भैया, अब जान ला, यही परेशान रहे सब केहू। अब हम तो देख ले, टेंशन जिन ले, तो सब। एकदम जान ला, छाती जुड़ाइ गया कसम। अच्छा, हमार नौकरी लागी, हमका जाए पड़े अब। देखा? साला जौन बेचा गा, जौन खोचा गा, जौन गा, सार सब आई एकदम। अरे, अब जान ला, बहुत खुशी होइ गए। अरे भगवान का। एकदम भगवान के शुक्र है, सब कुछ पूरा कइ देहेन, जान ला। चला, सब कुछ खत्म है। हाँ, सही कहा तहा। भैया, बबुआ वहाँ साथ से कहा तही का भाई? कि हियाँ से हुआँ तक बहुत, बहुत झंझट जाए में आवे में। हम सोचे थे यहीं एक आध कमरा ले ली, यहीं रुक जाई और ओकरे बाद हुआँ से नौकरी करी, ज्यादा बढ़िया रहे। अब जैसे समझत जा भैया। हुआँ से पैसा भेज देवा करब हम, तू अपन जौन दिक्कत होए बताया, ठीक है? ठीक है, इहो सही है। जब और जान दिक्कत होती है तो वहीं लेके रहा, ठीक है। अब हुआँ रहबे रोज रोज का आउब जाब न रहे, जनते यहाँ गाड़ी घोड़ा रोडे पे इतना चलत है न, रात बिरात आउब जाब दिक्कत होइ जाए। ये बतावा सही, अब शादी ब्याह होइ गया, लड़के बच्चे दिक्कत होए। हाँ, हाँ, आउब जाब, खाब पियब, सब कुछ दिक्कत ही रहे। खानो वानो बनावे पड़े तो इनका फिर। नहीं तो इन्हों के ले जाते ही ना। चला ठीक है। हाँ। ठीक है, ठीक है। चला, टाइम से खाए पिए जाया, ध्यान रखा अपन। तुम सब ध्यान रखा, जौन होए बताया हमका। चला, ठीक है, जा। तो हम नौकरी करे लाग ही। ठीक है, ले ले आपन सर सामान, चला फिर जा। हाँ। चला, इनका ज्यादा बाद में बतिया जाए हमसे। चला, ठीक है, जाए दे उनका। चला। ठीक है, चला, ध्यान से जाए आराम से। चला, जा, जा भैया, जा, जा, जा। भैया, जा, जा। कहो बाबू। बाबू। हाँ, का भा हो? का भा? अरे, ठीक है, थोड़ा तबीयत क्या है, जुकाम बुखार है। का होइ गया? अरे, बतावत तो ही राजू नहीं के, हमरे मुड़वा चढ़ा है, चकरात है, गोड़ हाथ कांपत है राजू नहीं के। मेड़वा तो हम बांध आवा ही। ठीक है, बांध आया है, बढ़िया क्या है। अरे, हम कहा तही एक बार बुलावा उलावा कहीं बोल दे करा राजू, डरवाए देत है। डरवाए का, थोड़ा आँख लाग भैया, का बताई हम। नहीं तो हम कुछ औरे सोच ले ना, इतना करा। राजू नहीं के इतना दिन होइ गया, ओनहु गए, कौनो हाल खबर मिली ना। तनी पता करते कहाँ, हाँ, वो कुछ हाल खबर बतौबे ना करते राजू नहीं के। फोन फाटा करबे करिहे, कहाँ पता लगे? देखा एक बार तुहिन पता कैला कहाँ, हाँ, वो लगावा देखी बतलाए ली। हाँ, कुछ समस्या है, वैसे पैसा कौड़ी भेज दे। लगाया भैया। अरे लगावा तही। चला लगावत बतलावा जाए देखी। हेलो। हेलो। अरे ले नहीं बतलवैया, हाँ बाबू तोसे। जा। बोलत हाँ, हेलो। अब हमका काम करे भेजे आ तो हम ये काम करी, बार बार का फोन उठाई। अरे राजू नहीं के, यस काहे बिगड़त है राजू नहीं के, भड़का ना करा। जानत हा पुरनिया मनई राजू नहीं के, हियाँ घरे हम परेशान ही। अरे तुहूँ के तो समझे के चाही कुछ, इतना दिन होइ गया, हाल खबर घरे के पूछे के चाही कि नाय? अब तू चला गा हा, कुछ समझबे नाय करते। सब दिक्कत का वहा राजू नहीं के, हियाँ देखत हा खेत बारी बोवे के न खाद न बिया न कुछ न कुछ, काव करी हियाँ। आ खेत बारी जौन अधिया तिकुरी लिहे, उहो ना कह पावत ही। रुपया पैसा कुछ हो तो भेज देते आ। पैसा इसमें तो अबे ना बाटे, अबही तो हम जो ना एक प्लाट खरीदे ही है, अब पैसा हुई खर्च होई बाटे, अबे पैसा ना बा। कहो, काव खरीदे हा प्लेट? अरे, एक ठी जमीन खरीदे ही। हैं, जमीन? हाँ, अब काव करी, हिंगा रहत है तो बनवाई उनवाई ना कुछ। अच्छा। रहा का है? ओ राजू नहिके, हियाँ हम जर जमीन सब आपे बेच डाए तोहका नौकरी के चक्कर महा, अब तू जाए के हुआँ खरीदत हा। अरे ओके कौन कीमत रही सो जमीन के जो बतावत हा? गाँव में एक तो कुछ न मनई ठीक, न जानवर ठीक, न हुआँ केहू। हियाँ देखा इतना बढ़िया पार्क बना है, इतना बढ़िया मनई रहत है, माटी ना लागत हियाँ ज्यादा। अरे राजू नहिके, तोहरे माटी ना लागत, बचपन से यही मटिया में रहा, तोहका जियाए खियाए इतना बड़ा होई गया, अब तोहका ये गाँव गंधात है। अब तू ई बोलबे हमका, मतलब अब इतना पढ़े लिखे हम तोरे सबसे बराबर आ जाई, अब का चाहता है? अरे तो राजू नहिके, बराबर न अउबे तो यहूँ तो हाल खबर कुछ लेके चाही। आई तो हुआँ सेवा करी, का चाहता है जो ना हमारे लड़के भीख मांगे अब? अरे भीख मांगे के ना कहत ही राजू नहिके, लेकिन कुछ हाल खबर पता, रुपया पैसा कुछ तो देखे के चाही। कहो फिर पैसवा देत हा, भेज देते कुछ। अरे हमरे पास पैसा कौड़ी ना है, तो भाई बताओ। अरे राजू नहिके, अब इहे बतउब्या? अरे का करी, अपनी लड़की के एडमिशन न कराई अब? अब तोहका लड़का बच्चा सब कुछ देखे के है, हमका ना देखे के है। इतना बड़ा होई गया है, सब कुछ कई दे, कई धई दे, बेच बिकिन दे, सब कुछ कई दे। अब ससुरऊ इहे कहबे सब जने, अब चाहे जौन होए, पैसा ओका हमें। कहो, ये सुनते ना, ना कुछ बोलत ना, ना कटिया का लागत है। देखा जाए ससुरा, वो फोन काटत है, कटिया। फोन काट दे बाबू। अरे, अब यह करबे करिहैं। का सब का कहिस? अरे, कहत हा हम कुछ न देबे, हमार लड़का बच्चा के पढ़ाई खराब होत है, जमीन लइ लेई, बतावा, हियाँ बेच जावा गा सब कुछ, वो तो जाके हुआँ खरीदत हा। कहो बतावा, सब कुछ कीन गया, अब नौकरी पाई गए तो घरे छोड़ देन का? इहे घर दुआर, गाँव देश, हियाँ के मनई सब इनका गंधाए लागेन। अरे वो रुपयुआ के महकी ऐसे होत है। अरे अब रुपयुआ का? याद होए जब उ जात रहन हियाँ से मेहरारू लड़िका आपन लइके। हाँ, हाँ। तबे हम तो ओसे कुछ कहवइया रहे, तो हम कहे चला ओकर ज्यादा ओकरे बाद बात होए, लेकिन उहे बतिये जौन आज हम कहत ही, इहे रहन कि एकरे मन में वही टाइम पे चोर आई रहन, जब ई कही कि हियाँ हम अब हुआँ रहब, हियाँ अरे, अब कहा तो सही ना, लेकिन तब हम सोचे भाई लड़िका एहन कराए दी, अब बुढ़ाई वक्त में काम अइहैं, लेकिन इहे यार देख ला, ऐसे छोड़त हैं। अब ऐसे यार नौकरी पाई गए, सब छोड़ दें, इनका हियाँ के मनई गाँव सब कुछ गंधाए लाग, का कहे। पैसा आए के बाद मनई सिर्फ आपन मेहरारू और लड़िका, ये सब देखा। अरे का कहे, नौकरी पाई जा, सब अपने आपन देखत हैं। हाँ। तू चिंता न करा, जैसे इतना दिन हम चलाए लाए, आज आगे वैसे हम तोका संभाल लेब, खवा जिया लेब, चिंता न करा तू। अरे चला ठीक है भैया, अब तोहरे ऊपर पूरा सब कुछ हबे है, जौन होए देख्या आप है। नाहीं तो बस तू चिंता न करे, हम अही। चला ठीक है। आराम करा तू, हम देखी तब तक और कौनो काम। ठीक है, ठीक है। तू लेटा, आराम करा। ठीक है भैया। हाँ।